सरकाई लो खटिया जाड़ा लगे, सरकाई लो खटिया जाड़ा लगे, सरकाई लो खटिया जाड़ा लगे, जाड़े में बलमा प्यारा लगे, सरकाई लो तकिया जाड़ा लगे। अरे का ए जिज्जी, तोहऊ ई नाई कि चुप मार के सोई, गवनई सुझी बे तोहरे। हाँ जिज्जी, सोतू काहे ना? हाँ जिज्जी, तोहार रोज रोज के होइ गवा बाटे। ई नाई कि ओलरे के बाद मनई सोवत है तो तोहे गवनई सूझत है, तू गावे बैठ जात हो। अरे का करी बहिनी, जब हमरे उंघाई नाई लागत, हमरे जब नींदे नहीं आवत बाटे, तो गवनई न करी तो और का करी? अरे जिज्जी, हमका सभे के तो काम रहत है, सबेरे हमका सभे के जल्दी उठे के पड़त है, चूल्हा चौका, गोरू बछरू, लड़िका बच्चा के स्कूल के तैयारी, टिफिन बनावा, हेन करा, तेन करा। तू तो 12 बजे ले सोई रहबू आराम से, ओकरे बाद उठबू, रच के मेकअप करबू, नहाबू धोबू, हाँ, ओकरे बाद चली जाबू घासे कोयरे। बतावा, हमिन जन दुनू मिली के करे के पड़त है कुल घरे के काम। जब सोबे न करब तो सबेरे आँख कैसे खुले? लड़िकवन के टिफिनिया कैसे देबे हम सभे? ए बहिनी, तोहरे सभे के नींद लागत बा, सोतू काहे ना? तू सब जनी हमसे का कहत हो? एमे हम का करी? हमरे नींद ना आवत, हम गावत हई। अरे तो जिज्जी, दिना में गाई लेवा करा ना, तोहे इतने गावे के मन रहा, तू दिना में गाई लेवा करा। ई ना कि चुपाई मार के सोई रही और गावत हू। बतावा, हम सभे सोब ना तो सबेरे उठब कैसे? चला जिज्जी, आँख मूना, सोवा जाई हम सभे। ननद के लइगे चोरवा, ननद के लइगे चोरवा, जागा हमरी सासू हो, ननद के लइगे चोरवा। जिज्जी, तोसे अब काव कही हम? एकदम तू समझतू काहे नाई? हे ललका जिज्जी, चुपाई मार के सोई रहा, सोई रहा नाटक बनाई के, तब उनका लागे कि हम दुनू मिली सोई गई हैं। सही कहत है दखिनैया, तई सही कहत है। हाँ, कुछ बोलबे न करबू तो सोचही कि सोई गइन, कि जानबूझ के हम ऐसे के सोए नाई देते हैं। हाँ, हाँ, ठीक है, चल, आँख मून, सो। ननद के लइगे चोरवा, ननद के लइगे चोरवा, ननद के लइगे चोरवा, जागा मोरी सासू हो, ननद के लइगे चोरवा। आय, एधन सोई गइन? अरे, इतने हाली सोई गइन एधन? बतावा ला, हमरे मेहनत पे कुल पानी फिर गवा। ई के मारे तो हम कब्बे से गावत हई, हमरे नींदे नाई आवत बाटे, तो सोचे कि एधनो रच के जागत रही, मन लगा रहे। अब का होए बहिनी, एधन तो सोई गइन। ललकी, दखिनहिया, ए ललकी, दखिनहिया। अहिए हमरी मैया, गजब देखा हो, कैसे सोई गइन ही, हम गावत हई कपारे पे, एधन सोई गइन। ई कैसन आवाज आवत बाटे? कहूँ झगड़ा उगड़ा होत बा का? आई देखी तो। अरे हमरी माई, ई त मजा आई गवा। झगड़ा होत बाटे पड़ोसी के घरे में। चला, अब त मजा आई गवा, हमरे नींदो नाई लागत रहे। अब हो, आह देखा, झगड़ा होई लाग। अब चलत ही चुप मार के झगड़ा सुनब, अब खूब एंटरटेनमेंट होब। एधनौ के जगाई दे, चली, एधनौ के जगाई दे, चले मजा ले एधनौ। ए ललकी, ललकी, ए ललकी उठ। दखिनहिया, ए दखिनहिया, अरे उठ रे। का जिज्जी परेशान किहे हू तू? अरे अरे उठ रे, झगड़ा होत है पड़ोसी के घरे में। का? झगड़ा? अरे हाँ, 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 झगड़ा होत बा, झगड़ा। हमरे नींद नहीं आवत रहा, तो हम कान पार के सुनत हई, हम सोचत हई कहाँ से आवाज आवत बा, कहाँ से आवाज आवत बाटे, लेकिन हम जान गए अपने पड़ोसिये में ओधने ससुइये पतोहिये झगड़ा किहे हईं दुनू मिली। चल, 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 हाली देखा जाई। अरे जिज्जी, तू तो बहुत बढ़िया खबर सुनाऊ। चला, चला, देखा जाए, बहुत मजा आए। हाँ, हाँ, पहिले हम पहुँचब, पहिले हम चलब। नहीं, नहीं, पहिले हम चलब, हम पहिले देखब। ए भतार काटो घरे, रुकत जा, पहिले हम देखब झगड़ा। तू सभे आवत जाओ बाद में। नहीं, नहीं, पहिले हम, पहिले हम। अरे ललका जिज्जी, नहीं, नहीं, पहिले हम देखब, पहिले हम। हम पहिले पहुँचब। आवा, बाजी लगाई ले, के जीतत ह? हाँ, हाँ, लगाई, लगाई बाजी। जीतब त हमहिन। अरे रुक रे भतार काटी, तो धन हमरे बिना रुक। बतावा ला, झगड़ा के बारे में हमहिन बताए और इधन हमहिन छोड़ के भागिन। रुका रे तो धन रुका। ए जिज्जी, आऊ तू, आवत रहू आराम से। वैसे भी तू इतनी मोट के हू, तू हमसे सबसे आगे न दौड़ पउबू। तू आराम आराम से आवा, हमसे चलत ही। भतार काटो हरे, तोहका सभी बतावत ही, हम भलेन मोट कही, भलेन मोट ही हम, लेकिन बहुत तेज दौड़ित है। अपने स्कूल में हमेशा पहिले फर्स्ट डिवीजन में आवत रहे, फर्स्ट नंबर में आवत रहे हम। हाँ, त आवा लगाइ ल बाजी, लगाइ ला। हाँ, हाँ, लगाइ ल, लगाइ ल। अरे रुक रे भतार काटिन, रुक। हे बुढ़ंचो, तोहार ना रोज रोज के किचाहिन ना हमें बिल्कुल पसंद नाई बाटे। रोज के नाटक होई गए तोहार। भगवान का जनी कहिया तोहका उठइहीं कि हमरे कपारे से झंझट खतम होत। अरे हम काहे मरब रे, हम काहे मरब? भगवान तोका उठाई ले, हमका काहे उठाई? ए का हमें शौक लाग बा झगड़ा लड़ाई करे के? हाँ, शौक लाग बा हमरे? रोज तू हमका बासी तेवासी रोटी देथू, दाल देथू, भाजी देथू, चाउर देथू। बतावा, बुढ़ापा मनई हम कैसे खाई? के कहेस तोहका, के कहेस तोहका कि हम बासी तेवासी तोहका खाना खियावत ही? हाँ, के कहेस? अरे हम जानत नाई ही का? केउ कहे तबे हम जानब, हम कुल जानत ही। अरे जस तू कर रही हू ना, तोहका पता चले तू घबरा जिन। ए बुढ़ंचो, तोहका पता चले, हमका नाय, समझो हमरी की नाय पतोह पाई के तू धन्य होई गई हो, लेकिन जौने की तक बाटू मेहरारू न तू, तू कहूँ पार न होई पाउबू, तोहसी केउ नाय जीत सकत। ए का जीतबे रे, का जीतबे तई हमसी? हमसे झगड़ा लड़ाई जिन करा, समझू? लड़ाई झगड़ा करा जिन हमसे। काहे ना करी रे, काहे ना करी? हमका टाइम पे खाना दे, हमका टाइम पे पानी दे, चाह दे, नाश्ता पानी दे, काहे झगड़ा करी हम? जब हम दुआरे मोहारे बैठब, हमका कौनो चीज सीधे एक ओर से देखाबे नहीं करत, त का करी? बोली ना त का करी? हाँ, त यही बिना कहत ही ना, तू बोला जिन करा करा। अब अकेल मनई केतना केतना करई हम, हम थकायल हो जाइत है। अरे लो, रुक रे ललकी, रुक, रुक, रुक। अरे नाही बड़की जिज्जी, पहिले तो हमहिन पहुँचब। नाही, नाही, पहिले हम पहुँचब, हम पहुँचब। अरे देखी तो भतार काटो, अरे कैसे तू सभी पहुँचत जात हू। रुका, रुका, हम कैसे छलांग मार के हम पार होई तो देखा तू सभी। अरे, ई का? अरे बड़की जिज्जी, उठ जा हमरे मुड़वा पर से। अरे बड़की जिज्जी, अरे बड़की जिज्जी, उठ जा हो। अरे बड़की जिज्जी, हमार लड़िकन अनाथ होई जइहीं। अरे अब मरे, अब मरे हम। हे भगवान, अरे राम हो, बचाइला हमें, हमें बचाइला। अरे भतार काटो, अरे चुप रहा, चुप रहा जा। तोहई सभी के तो मजा चाहत रहा ना? हाँ, मजा चाहत रहा, झगड़ा देखे आवत रहू ना पड़ोसी के। और देखत जा झगड़ा, और देखत जा। अरे जिज्जी, पहिले उठ जा ऊपर से, उठ जा जिज्जी। अरे का बताई रे, हमार करिहइया तो टूट गई लागत बा, अब हम ना उठ पाउब। जेसीबी ओसीबी बुलावे के पड़े हमका हटावे बिदा, हम ना उठ पाउब अब। अरे जिज्जी, ऐसे मत कहा, अरे मजाक मत करा जिज्जी, अब हम सबे का करब? ऐसा लागत बा जैसे कौनो हाथी चढ़ी गवा बा हमरे ऊपर। अरे जिज्जी बचावा हो, अरे जिज्जी उठ जा हमरे ऊपर से। अब कौनो झगड़ा ना देखब, पड़ोसी के झगड़ा ना देखब, अपने घरे के ना देखब, केहू के झगड़ा झंझट में ना पड़ब। हे भगवान, अरे बड़की जिज्जी हट जा हो, अरे उठ जा हो बड़की जिज्जी। अरे हमार एक्कै ठी आदमी बाटे, वो रड़ुआ होई जाए अगर हम मरी गए बड़की जिज्जी। उठ जा हमरे ऊपर से। अरे, अरे माई रे, अरे माई रे, अरे माई रे। अरे हमार करिहइया, आह, आह, टूटी, टूटी, टूट गई। अरे अब हम का करी, हम उठी ना पाउब, हम ना उठ पाउब ललकी दखिनहिया, हम ना उठ पाउब। ई हाल देखा हो, हमरे घरे झगड़ा होत बाटे, ए सभी आवत रहिन मजा ले। देखत हो, देखत हो, कैसे आवत रहिन हमरे घरे झगड़ा के मजा ले। अरे अम्मा, यही बिना तोहका समझाई था हमेशा कि झगड़ा कम करा करा, तू हमसे झगड़ा ना करा करा, लेकिन तू अपने आदत से बाज आवत हू। ला, देखा गांव पड़ोस में सबसे बेइज्जती कराए के धई दू तू। देखत हो, देखत हो, कैसे मजा ले बिना आवत रहिन धन और गिर परिन। हाँ दुलहिन, तू सही कहत हो, सही कहत हो तू। हम आज के बाद झगड़ा ना करब तोहसे, हमहिन झगड़ा करी थे। अरे अगर हमहिन न चिल्लाई त तू काहे के झगड़ा करबू हमसे? उहे तो अम्मा, तोहईं समझा ना कि हम अकेल मेहरारू कितना काम करी, सबेरे से उठ के हकर डकर, हकर डकर लगी रही थे, हियाँ से हुआँ, हुआँ से हुआँ, कुल काम धाम करत लगी रही थे। और तू चुप मार के बैठी रहा करा, कौनो दिक्कत नाई बा। दुई ठे लड़िका हैं, अपन खेलावा डोलावा और बैठी रहा चुप मार के। तोहार टाइम होए तो हम तोहे टाइम पे खाना दाना दे देब, चाह पानी दे देब। हाँ, हाँ दुलहिन, बस और का चाहे हमका, बस और कुछ ना चाहे। टाइम टाइम पे संझा सुबेरे चाह पानी दे देवा कर रच के, ओकरे बाद लड़िकन के हम देखिन लेबई, तू अपन काम धाम किया करो। हाँ अम्मा, अब तोहईं बतावा, चार चार ठे गोरू बछरू, ऊपर से इतना बड़ा दुआर मोहार, सबेरे उठी त नहाए धोए के पूजा पाठ करके सबसे पहिले रसोइया में जाई थे, खाना पीना बनाई थे। इतना बड़ा दुआर है, ओका बहारब, भैंसी के भूसा पानी देबई, कुल करत करत बेर होइ जात है अम्मा। टाइम के पता ही नाहीं चलत कि हाँ, कई बजत बा, कई नाहीं। अरे दुलहिन, तू हमका टाइम टाइम पे खाना पानी दे देवा करा, हम चुप मार के बैठी रहा करब, हम तोसे कुछ कहबे नहीं करब, कुछ कहबे नहीं करब। तू अपने मन से जवन करे के होए तू करो। अब से हम कौनो रोका टोकी ना करब, अब से हम कबहूँ झगड़ा ना करब तोसे। अरे हमार अम्मा, तू ऐसे रहतू तो का बात ही रही। अरे दुलहिन, तू टेंशन जिन ला, हम पड़ोसी के मजा ना लवाए देब। अब से हम बहुत अच्छे से रहब, मिलजुल के रहब तोहसे दुलहिन। अब तू हमार पतोह, जवन तू करबू तवन होए, जवन तोहार मन करे तवन करा। तोहका केहू रोके टोके वाला नाई बाटे। हाँ अम्मा, सही कहत हू। अरे राम हो, अरे माई हो, अरे करिहइयाँ तो टूट गई हमार। अरे टूट गई, टूट गई, टूट गई। अरे बड़की जिज्जी, उठ जा ऊपरा से, बड़की जिज्जी। अरे बड़की जिज्जी, उठ जा हमरे ऊपरा से। सोचे कि चलते ही झगड़ा देखब, दुनों मिली के बुलाई लेहे। अब भागा दौड़ी में गिर परे, इधर दुनों दबाई गए हमरे तरे। अब का होए, अब हम कबहूँ झगड़ा देखे ना मिले। ये एक ही घर रहत रहा जहाँ हमेशा झगड़ा होत रहा है। चुप्पे चुप्पे जाई सुनत जाई हम सब झगड़ा, खूब मजा आवत रहा। लेकिन अब